जाई, अब त होइहैं बासी। यही से हमार जिज्जी सबेरा में बढ़िया शौक सिंगार करिके बैठी गई। हाँ बहिनी, आज हम 4 बजे उठ के नहाए लीन रहे, बस बासन परे रहे। ए बड़कई जिज्जी, दू ठे मिर्ची परी हुए तो हरियरी दे दियो। हमार लड़िकवा का है ना, सब्जीवा बनाएन है, लेकिन लड़िकन का आजकल जनतुए आदती, मरजाल कौनो सब्जी खाए लिए, न तो उनका भिंडी नीक लागी, न तरोई नीक लागी, न तो उनका कुम्हड़ा नीक लागी, कौनो सब्जी उनका हर सब्जी में नाक टेढ़वावा करत ही। कहत ही हमका नून चटनी बनाए के दियो। त अब मिर्चीवा नहीं त हम कहेन दू ठैया हरियर मिर्ची दे दिया, त उनका बनाए के लड़िकवन का दे दे अपन चाटे चटनिया। अरे कहाँ गई है मोटकी, हम आए गएन। लिया बहिनी, वी त आए गए, अबे तक का बतावा, हम बसनइ नहीं मांज पावा। चली बहिनी, छोटका ले लिया जा भीतर एक टोकनी में रखे मिर्ची उर्ची, दई चला पानी वानी। हम अमन से धुआए गवा तनी दूर से, बेचारा जौन है पहले पानी पत्ता दई जाए। अच्छा चला हम बाद में उबे मिर्ची ले जाए, पहले बड़काऊ कहियाँ जाओ सम्हारा जाए। का जानी कहाँ का रहि गए मोटकी, बताए दीना रहे संझा कहियाँ कि हम आई जाबे टिरेने पर से, तब बहिना पानी पत्ता लइके नहीं आवत कि ठई ग्वाड़ धोए लई तब भीतरे जाई। अम्मा हमार नहीं देखात, लागत मौसी ओसी खिया गए का? आ गए हमार बच्चा, हमार लाल, हमार पूत। अरे भैया बतायो नहीं कि हम आवे वाले हन। गोड़ धरी अम्मा। हमार लाल, हमार पूत, बने रहा, नीके रहा बेटवा, बहुत दिन पा आया बच्चवा। आँखी हमार तरसी जाती देखे खातिन अपने पुतवा का। अरे अम्मा, तोरे सामने खड़े ना, हैं? अब ना जाबै, कुछ दिन ले हिये रहबै, घरहिन मइहाँ। बहुत कमाई ली ना दिल्ली। का जानी पतोहिया कहाँ रहि गा, अबइ तक का आई नहीं। पतोहिया रे! अरे हमार मनसेधू, बहुत दिन बाद ही आयो। एतना कहित रहन चले आओ, चले आओ, चले आओ। कहीं भी तो अकेले काटी तो तुमका पता है। अरे हमार जाने मन, अब तो आइ गएन, काहे रोवावत ही? तोहका कौनो दुख तकलीफ रहा का? कितना रुपया हर महीना तो भेजित रहन तोरी खातिन खर्चा पानी का। का रे, ऐठे रोवावत कारण करिके? अब आइ गवा हमार बेटवा तो लइ जाओ, का चाह नाश्ता पानी कराओ। बड़ी नीकी है मोटकाओ, एक लड़िका नहीं पैदा कर सकी, आज 10 साल बियाहे को होइ गई, आई बड़ी रोवावे पकड़ि के। का अम्मा, जय बार आई दिल्ली से, जय बार इतना वही का सुनावा करत ही। अब वही के नहीं भगवान दिहे, इतना दवाई पानी, इलाज पानी करावा है, रुपया पर रुपया फूंक ही डारा है। जब नहीं भगवान दे रहे लड़िका, तब वही के कौन गलती, वही का सुनावा करतू है? आज के बाद हम सुनी ना कानन से। तो कौन फायदा है? हरदई दिल्ली से आवत है बेटवा, हरदई यही कहित कि भैया हो, अब 10 साल वना तो ना तो बहुत होइ गई, अब कम से कम 8-10 लाख रुपया यही के ऊपर फूंकी डारी है। अब रहाई दियो, का छोड़ दियो, दूसर बियाह शादी कइ लियो, तो लड़िका बच्चा हुआ तोरे, नहीं तो हूँ यही तना रहि जइहे। काली का बुढ़ई है तो को पानी दई, आखिर पानी का पूछी, लड़िका बच्चा ना रही है तो। देख लियो, यही तना अम्मा हमका रोज सुनावा करती रही। का करी फिर, गाँव भरे हँसी का हँसारा हुआ था, जैसे ना जैसे ना, खाली हमार छोटकिन के लड़िका भए, एके एक्कौ नहीं भए। ऐसी मेहरिया से का फायदा कि जौन एक लड़िका ना दे सके, काहे के मेहरिया? तुमका नहीं पता, अम्मा हमार जीना हराम कर दीनी। अब की चले दिल्ली तो हमका लइके चले, हमका लइके चले। हम ना रहबे, हम ना रहबे अकेले। कौनी तना काटे ना हम जानी तय। एक तुमहिन हो जौन हमका समझ सकत हो, अउ कऊ नहीं समझत, अउ कऊ नहीं। अच्छा ठीक है, चुपा रह, चुपा रह, रोवा ना, परेशान ना हो। अब हम देखित को का कहत है हियाँ, को का कहत है, तो हम मुँह तोड़ा जवाब दियाबे। चलो घर का चलो। हमरे बेटवा का कब्जे में करिए हैं, एक तो अपना बांझिन बनी, ऊपर से हमरे बेटवा का कब्जे में करिए कि हमार बेटवा दूसर बियाह नहीं करा थी। महतरिया, अबहिन हम चले आइत है, अबहिन अउते आवत खइया से लगाई दी हो। खइया सिन तोर मेहरिया है, सारे गुर के बाप कोल्हू तोर मेहरिया है। अब आँखी खुल जाए तो ठीक है, नहीं जौने दिन हमरी आँखी बंद होइ गई ना, तो तोए हमेशा हमेशा के लिए यही तना रहि जइहे। हाँ, निर्बंसी। समझ गए? यही लिए अब कही तब की आवा है, अब की लड़की है ढूंढ के दूसर बियाह कर दे तोरा। ए जी, कहू महतरिया कहे तुम तो ना दूसर बियाह कइ लिया, ना करे दूसर बियाह, नहीं हम कहाँ का जाबे? अरे पागल है का? हैं? हमरे ऊपर तोहिका विश्वास नहीं न मोटकी? अगर हमका बियाह करे ख्वाते 10 साल होइ गई, हैं? हम आज तक का बियाह करे होइत, तो पागल है? तो पागल ना बनाई के महतारी कहे हम यहाँ। हम दुई जने साथे अकेले जिंदगी काट लियाबे, बहुत हुआ है। चलो बैग उठाओ, देखा तुम्हारी खातिन बनारसी साड़ी लइके आए ना। ए महतारियो, चलो हमरे घरे, तुम्हारी खातिन लइके आए धोती। रहे दे, हमका ना चाही, धइ ले अपन धोती। आवा बड़ा धोती दिए, एक आध लरिका नहीं पैदा कर सकी मेहरिया कि धोती पेरी आवे, बढ़िया सावध आवे, धोती दिए चला है। हले, हाथ गोड़ धोइ लियो। तो महतारी वा कहे न जावा कर, ठीक है? का करी, हम बहुत परेशान होइ गए हैं तने दिन से, तो तुमसे कहा है नहीं, आज तक का फोन पर तुमसे कौनो शिकायत नहीं बतावा। आज पता नहीं कसा का भगवान मुँह से निकरि आवा, तुमका देखते रोवाई छूटि गे रोवाई। ऐसे खपाड़ करे रहा, ला चटिया खोल के बांध दई। कैसे झारू काका ही से बार हो काकहिया हमरे नैहरे मा छूट गई, नैहरे मा छूट गई, नैहरे मा छूट गई। कैसे झारू काका ही से बार हो काकहिया हमरे नैहरे मा छूट गई। बिटिया हो, जा चली जा, अपने तीनी बहिनीवन कहिया बोलाई लियो। तुम्हार बड़का बप्पा आए आज दिल्ली से, जाओ रेवड़ी ओड़ी लाए होइहैं, चली जाओ खाए आ जाए। सही अम्मा, बड़के बप्पा आए गए, तब तो हम जाए के रेवड़ी खाबे आए होए। हाँ, काहे नहीं, जा रेवड़ी खाए आ जाए, वैसे किया ना जावा करा बाँझिन खिया, समझ गई तू पंचे, नजर वजर लगाई दिए, नजर टोना लड़कन के ऊपर। अरे कम से कम जौन चार ठे बिटिया है, वही कम से कम सकून से रहे हमरे घर मा, घर उजियार करिए हैं। भगवान चाहिए तो एक ठे लड़िका उ छोटकी का दइ दिए, हमार घर भरी जाई, मोटका कहिया। बुढ़ंचव, आज तो मना कर दिहो, आज के बाद हम सुनी ना कि हमरे लड़िकन कहिया हमरी बड़कई जेठानी खिया नहीं जाए दे, तो समझ गई? लड़िकवन कहिया मना करिहाँ जाए से, जा रे बिटिया जा, उ तीनी बिटियवन कहिया बाहर खेलते हुए बोलाए ले। देवरानी जेठानी में ये फूटन डरवावा चाहती बूढ़ा। बूढ़ा, तुम्हरे कहे से हम अपन बिटिया नहीं दीना, नहीं एक बिटिया हम दइ देत अपने जेठानी कहिया, उनके भगवान कोखी सूनी करिया है। ओए होए, हम तो जाई तो रेवड़ी खाई, ओए होए। हाँ? का दइ देती, का दइ देती, बता हमका, हैं? बिटिया, बिटिया टपकती है, या नहीं कि एक ठे बेटवा पैदा कर दिए। त बूढ़ा, जब बिटिया तुमका परसंग नहीं ना, त जब हमारी जेठानी लिए तैयार रही पिछले साल जब भय रहा छोटकइवा, त कहित रहन कि गोद दे दे, अपन लइ लिए, अपन घर के घर ही में रही देवरानी जेठानी, पाल पोसी जाई, अपन उन्हों के सूनी कोखी भरी जाई। त बुढ़ंचव दिया नहीं दिया हमार बिटिया, कहे नहीं हम दूसर बियाह करबे जेठ कइहाँ। आ जब उ मियाँ बीबी राजी हैं, नहीं दूसर बियाह करे के हमार जेठ तैयार हैं, तो काहे मेहरिया मनसवा कहीं अलग करतू है, खाली लड़िकन की जाति नहीं। तब का, लड़िका बच्चा ना पैदा कर पावे जौन पतोहिया, काहे का पतोहिया? बिटिया, बिटिया चार ठई पैदा करियो, अब की अउ कर लियो एक ठइया, ठीक है, प्लानिंग बनाई लियो, लड़िका हुआ चाहे लड़िका, अब की जान लियो। अब ना होई कुछ, हम जाई तब की ऑपरेशन कराए लेब, चार ठई बहुत है इनका, लड़िकन का फैक्ट्री लगावे का है, बिटिया, बिटिया नहीं का? बिटिया होई गई बहुत, जरूरी नहीं कि बेटवा हुए तब इन्हें घर भराए। बुढ़ंचा तुमका तो कुछ करे के नहीं पड़े, खाली चनचनाई दिया तू बस ही। लड़कन के फैक्ट्री खोले नहीं खातिर बियाह करे नहीं कि लेन लगाई दे तुम्हारी तरह जैसे तुम पैदा करत चली गयो। का पैदा करेन ये? दुई बेटवा चार बिटिया त भई, कम से कम बेटवा त भई हमरे, हैं? चार बिटिया दुई बेटवा छह लड़िका त भई, त कम से कम छह सात ठे तोहू करी ले। सही तो कहत हमारी अम्मा, का हुआ बिटिया बिटिया घर उजियार करिहैं, बिना बेटवा के कौन घर? देख ली हमार पुतवा, हमार बच्चा बहुत समझदार है। हम जाए जाए धंधा काम करे। हे बेटवा, एक ठे और होई जाता है, अब की लड़िकवा होई पक्का होई। चार बिटियन पइहाँ, एक बेटवा, दुई बेटवा हमरे भए, पहिले चार बिटिया भई, तोरी बहिनीवा, वही की बात तुम पंचे भए, वह कोखी पतोहिया पाइसी। अरे अम्मा, काहे परेशान होत? अब की बेटवा होई, नाती बैठ के खिलावा करियो। हले लिया, ये फूली फूली गरम गरम रोटी बनान खाई लिया। ला मोटकी, गैसे की रोटी खाए के बहुत परेशान हो गया ना, तोरे हाथ का खाए के अब एकदम मन एकदम खुश होइगा। नमस्ते जीजा। अरे नमस्ते साली साहिबा, तुम कहीं आइ गयो? ना बताए, ना चिताए, ना फोन करियो। अरे बहिनीवा, ना बताए, ना चिताए, कैसे बिना फोन करे जान गे कि तोर जीजा दिल्ली से लौटी आए? अरे दीदी, पता लागे कुछ रही जात है, हैं? तुम्हारी देवरानी से हमसे बात भय रहे काली, तो वही बताइन न है कि जौन है कि तुम्हारे जीजा आए हैं, तो हम कहन लाओ जा मुलाकात ही करी आई जाए। अब दीदी रोआ पीटे ना लागे हमका देख के, हम अपने जीजा से मिले आए हैं ना। अरे काहे नहीं, काहे नहीं, आओ गरम गरम बनाई तरन खावा बैठ के। अरे नहीं दीदी, खाबे ना, खाए वाए के खाना पीना खाए के चले रहे। हमका ऐसी जाए के रहा ब्यूटी पार्लर, तो हम कहन लाओ जीजा से मुलाकात ही कर ले, आखिर परत तो यही रास्ता हम तुम्हारे गाँव, तो मिले चली आए ना है। अरे साली साहिबा, आ बैठा आओ, तुमका अबे देखब दिल्ली के रेवड़ी खवाई था, मिठाई खवाई था, बैठा आए। अरे जीजा, रेवड़ी मिठाई खाए टेम नहीं, हम कहन लाओ बस मुलाकात कई ले, बहुत दिन होई गई रहे, हमका ब्यूटी पार्लर जाए का है, ती आईब्रो ब्रो सेट करावे के रहा, तो हम कहा कि जाओ मुलाकात कई के यही रतवा के लौटी जाई। हे दीदी, एक खुशखबरी हवे। खुशखबरी हवे बहिनी? अरे बताओ जल्दी बहिनी, कौन खुशखबरी? हे दीदी, अब की पचवीं बार मौसी बने वाली है। अरे दादा, दादा, अबे हमार मोटकी दुलहिन अबे फिर से अबे उदास होइ जाई। लड़िका बच्चा के बात एक एक कऊ सामने करत तो यह रोआवे लागत है, रोआवे। हमारी साली साहिबा ई का कहि दिहिन, जानती हैं कि वही के बहिन परेशान रहत लड़िका बच्चा बिना। अरे दीदी, हमारी बात सुन के तुम खुशी नहीं भई? अब खुशी कहाँ से होई हो दीदी? अब तुम्हरे तो एक्को लड़िका बच्चा है नहीं ना। अरे दीदी, टेंशन ना लियो, अब की जौन लड़िका हमरे पेटे में है, वो तुमहिन का दिए खातिर अब की जौन खुशखबरी सुनावे आन। तो यही बात पर जीजा और दीदी मिठाई खवा हमका। अरे हमार बहिनीवा, ई सही बात बतावत है कि हमसे मजाक करत है बहिनीवा? ई जौन अब की तोहरे पेट में लड़िका है तो हमका दिया है, एकदम सही पक्का कहत है? अपने मनसेधू से पूछे कि नहीं पूछे भला, अपने सास वास से? अरे दीदी, हमार मनसवा राजी है, अउ कहू से का मतलब? मनसवा कहि दीस कि हाँ, अपने दीदी के दइ दिहो, अपन जौन है, तुम्हरी खातिर अब की लड़िका अब की होई रहा है। अब हमरे लड़िका के ध्यान रखे के जिम्मेदारी तुम्हार पंचन के आए। अरे काहे नहीं बहिनीवा, रखबै काहे ना? हमार सूनी कोख भर जाई, काहे ना रखबै? इसे अच्छी का बात है? हम तो आज दादा दादा इतना खुश हन, इतना खुश हन कि पूछा ना। ए जी, लिया हो ना हमरी बहिनी के लड़िका कहियाँ। अरे हमरी जानेमन, काहे ना लियाबै? तुम्हार सूनी कोखि भर जाई, हमरी अम्मा की शिकायत दूरी होइ जाई। हमार बियाह दूसर ना कराई हमारी अम्मा, पीछे परी रहत है। इसे अच्छी का बात है? लियाबै काहे ना, बिल्कुल लियाबै। हमहू पापा बन जाबै। हाँ, हमरे मनसेधू, हमहू मम्मी बन जाबै। हमका तुम्हारे खुशी के जैसे चक्कर आवे लाग। अरे दीदी, अब हमका मुँह मीठा करई है, हमहू जाई ब्यूटी पार्लर। हम बहुत खुश हन, कैसे धन्यवाद करी, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत। अतनी बड़ी परेशानी हमार दूरी करिस हमार बहिनीवा। हे बहिनीवा, आज से अपन ख्याल रखे, अब पैसा कौड़ी टेंशन ना लिहे, खर्चा पानी का। जतना रुपया आए अब की हम अपने लड़िका के ऊपर लगउबे। हाँ बहिनन से, अब बहिनन से फल फरूट, सेब संतरा खरीद खरीद भेजवावा करबे तोरे जीजा के हाथे। अब जब तक 9 महीना तक का, अब जब तक तोरे कोख में हमार लड़िका पाली, जब तक हम अपने मनसेधू कहूँ जाए न दिया, हियें रही घरहिन पा। अरे दीदी, वही के टेंशन ना लियो, खाए पिए के हमरे घर में हमरे ससुरे में कमी थोड़ा रहे है। अच्छा, हम जाइत है मिठाई के डब्बा लै आई और लिहे जाए यही खुशखबरी में अपने घरे, हुआँ सबका खवाई दिहो। हे बहिनी, आज हम बहुत खुश हन, बहुत खुश हन। आज पूरी दुनिया संसार के खुशी समझो हमका दिहे तो है। हाँ, आज हमार बहिनी अपन जौन है समझो अपन कलेजे के टुकड़ा दिही, समझो कलेजे के टुकड़ा। अरे दीदी, इतने दिन से परेशान तुमका देखित है, आ सुना करित हमेशा कि तुम्हार सास तुमका बहुत जौन है कि मारत गरियावत टॉर्चर करत है, तो हम सोचेन कि नाही, नाही, अब तो हमहू कुछ करइन का परी। ले, हमार साली साहिबा, यही मइहाँ मिठाई है, मेरे रेवड़ी है, यहाँ झोरा पूरा लिहे जा, खवाए दिहे सो। अतनी बड़ी खुशी हमका दिहे है, बहुत, बहुत अच्छा लागा हमारी साली साहिबा। अरे जीजा, काहे नहीं, हमार जीजा आई, हमार दीदी आई, हम ना करब तुम्हें बच्चे के साथे इतना तो को करी। अच्छा दीदी, हम चलित, हमका ब्यूटी पार्लर जाए के है। हाँ बहिनीवा, अपन ख्याल रखिस, अच्छा फोन करा करबे फिर। चलो, अब बता तोहिका हमसे हमारी अम्मा नहीं अलग कर सकत है। हाँ, एक बच्चा के कमी रही, एक बच्चा आई जाई, अब केहू कुछ ना कही। हाँ, हमार मनसेधू, आज हम बहुत खुश हन, बहुत खुश। मन करत का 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 दई दई अपनी बहिनी कहियाँ। चलो, लड़िका वड़िका होई जाई, तब फिर दीन जाई अपनी साली साहिबा कुछ बनवाए के, सोने का गिफ्ट कर दीन जाई। हाँ, हमरे मनसेधू कुछ न कुछ तो अपनी बहिनी के द्यावे करब। अतना बड़ा गिफ्ट जौन हमरे लिए तो वह दिए रही। अरे यार, कुछ पैसा मांग लिया अपने दीदी जीजा से, तुम्हार जीजा दिल्ली कमात हैं, कुछ मांग लिया, आखिर हुए वाला बच्चा उनके नाव कर दिहा, तो कुछ पैसा मांग लिया, अपन खाओ पियो, अब थोड़ा बहुत खर्चा हमका दे दियो, आखिर उनका बच्चा नहीं दे रहे ना। अरे हमरे सजना, तुम काहे टेंशन करत हो? अबे देखो, पैसा मांगित ना हम फोन करके, फट्टे दिया हमार जीजा लइके आई हैं। हेलो। हाँ साली साहिबा, अरे खर्चा पानी कुछ जरूरत है, भेजाई दई, लइके आई। अरे जीजा, तुम तो हमरे मुँह के बात छीन लिहो। अरे जीजा, वो का है ना, तुम्हरे बहने का थोड़ा काम धंधा डाउन होइगा। जौन है डॉक्टर चेक करावे गए ना, तो बताइन कुछ कमियां हैं। तो वही का दवाई जौन है सही करे के लिए दवाई दिया है, तो 20,000 रुपया बताइन हमें। थोड़ा खाए पिए में ज्यादा कहिन, अब का करे, पैसा वैसा थोड़ा है दिक्कत ही। अरे साली साहिबा, तुम टेंशन काहे लेतु है? चलो हम अस्पताल में यहाँ दवाई ववाई कराई दई। आखिर हमका बच्चा दिए रही हो, तो का हुआँ अतना नहीं कर सकी थे? अरे नहीं जीजा, अस्पताल जाए कौनो जरूरत नहीं, तुम घर ही चले आओ, हम हियाँ दे दिया भाई। अच्छा चलो ठीक, हम तुम्हरे दीदी के लइके आए रहन, मुलाकात करे कहत रही, कहत रही कि आज सतवाँ आठवाँ महीना होई गवा, लाग गवा, अपनी बहिनीवा से मुलाकात करी आई जाए, अब पूछ लई जौन है कि अपन काम धंधा का दिक्कत हुआ तो हुआँ रही फिर। अरे जीजा, अबे का करिया दीदी का बोलाए के, अबे सतवाँ महीना तो चल रहा हवे, 7.5 महीना होई नहीं गई, अबे ना बोला नंचे बोलवाई ले, अबे हम तुम पैसा दे जावे। अच्छा ठीक, हम फट्टा आए रहन। काम बनिगा। सुन लिया जा तुम दुई जने आँखी खोल के, अगर बेटवा होई त हम ना दियाबे तुम्हारी बहिनी वहिनी के, लियाब हमहिन। अरे अम्मा, तोय काहे टेंशन लियात है? अरे सासू अम्मा, तुम काहे टेंशन लेत हो? चार ठे हमरे बिटिया भई, अब बिटिया होई त उन्हें का द्याब अपनी दीदी का, अब बेटवा होई त थोड़े द्याब उन्हीं का। हमरे घर में आखिर लड़का का जरूरत ही है। हाँ तो ठीक, हमका कौनो दिक्कत ही नहीं फिर। बिटिया हुए तो दे दिहो, का करबे बिटिया, चार चार ठे बिटिया होई गई, घर हुआँ जौन है कि भरी गवा, माँ बिललाती ही बिटिया, अब बेटवा हुए तब फिर ना दियाबे। हे, मैं एक बात बताई, अबे कुछ बोलिस ना, हाँ, नहीं जौन पैसा दियावा करत बीच बीच हर महीना खाए पिए को, वहौ ना दिया है, वैसे अपने घर का खर्चा चला करत है। चल बेटवा, का करे का हमका, जहाँ फायदा है तब का करे का। अरे आए गए साढ़ू भाई, जय राम। जय राम भैया, जय राम। दवाई पानी के मामला हम कहें जल्दी से पहुँच जाई, और लेट लपेट ना करे के चाहिए। हम रहन चौराहे पर, यहाँ ऐसी गाड़ी मोड़ दीना, फटाफट चले आन लइके रुपया, जेबे में रुपया पड़े रहे, तो हम कहन लाव दे आई जाए। ले साली साहिबा, पूरे 20,000 हैं। ठीक है जीजा, आओ बैठा हुआ है, बैठ के अपन पानी पत्ता कराओ। अरे नाही साली साहिबा, पानी पत्ता करे के टेम नहीं ना, पानी लगवाए हैं। अब जनतू नहीं न, दिल्ली से आए गए तब घर में छुट्टी थोड़ा दे तोर दीदी। अब घर में जौन है के रहते घर का काम करवावत है और खेते का काम करवावत है। अच्छा चलो ठीक है भैया, फिर जल्दी में हो तो का बताई फिर। हाँ चलो साली साहिबा, आए नहीं पाई तो मैं दीदी मिनहा कर दिया, कहती नहीं हम नवा महीना लाग जाई, तब डिलीवरी के समय रही हैं, आई हैं फिर। ठीक है जीजा, ठीक है। बड़ा रुपया वाला तोर जीजा। अरे लाओ बढ़िया, आराम से खावा पिया जा, पनीर सनीर बने, पार्टी करा जाए। हाँ नहीं तब, जब से एका जीजा पैसा दिए लाग हर महीना खर्चा, खर्चा कम नहीं परत अपने घर का, खूब अल्लाह का तल्ला हाथ है। छोटकी रे! का रे मोटकी, हैं? का आए? हे सासू अम्मा, ये कुम्हड़ावा लाई ली, हम कहन दे जा छोटकी कहती, तो बनाई ले, यहाँ जौन है, हमारे छपरा फरे रहे। तोर कुम्हड़ा वड़ा ना चाही बांझिन कहूँ केरी, समझ गई है? बुढ़ंचा नहीं के, जब देखा जब हमारी जेठानी का सुनावा करती। अरे सासू अम्मा, बांझिन ना कहा करो, अब जौन है हमारे लड़िका हुए वाला है। अरे, एका मतलब जेठानी जी प्रेग्नेंट हवई का? अरे जेठानी, तब तो मुबारक हुए। अरे, तुमहू प्रेग्नेंट हो जीजी? ऐसा है, कुछ समझाओ, हम तो नहीं प्रेग्नेंट, लेकिन लड़िका हमारे आवे वाला घरे, छोटा लड़िका। का मतलब ये पतोहिया, समझा नहीं ना? हाँ जीजी, साफ साफ बताओ तई। अरे, वो का है ना सासू अम्मा, वो का है ना छोटका, जौन है हमार बहिनीवा आई रहे, अबे जही तुम्हारे जौन है कि बड़काऊ आए रहे छोटका, अबे 7-8 महीना पहले जब आई रहे तो जौन है प्रेग्नेंट रही, तब कहिस अब की जौन लड़िका होई दीदी हमारे, वो तुमहिन का दियाबे। तो तब से बहिनी पूरा खर्चा पानी समझो हमहिन पंचे उठाई के कि चलो हमहिन का दई तो चलो खर्चा पानी उठाई, खाए में फल फ्रूट दूध दही सब लगवाए दीना। अब 9 महीना लाग गवा, अब जाए कहे के उन्हें 2-4 दिन बाद ही अपने जौन है बहिनीवा का घर आई। अरे जीजी, ये तो बहुत बढ़िया बात, बहुत खुशी के बात है समझो। खुशी के बात नहीं, बहुत दुखी के बात है। वो तुम्हार सगी बहिन थोड़ा आए, तुम्हार सौतेल बहिनी आए। अब देख लियो, देख लियो ना, तुमका धोखा दिए मोटकऊ तौ, आई बड़ी खुशियाँ मनावे। वह भला लड़िका दई। अरे सासू अम्मा, देख लियो, लड़िका लाए के तुम्हारे कनिया में डारा बुआए। ए चलो बड़कई जीजी, हम तो बहुत खुश हैं, तुम्हार कोखी भरी जाई, सुनी कोखी भरी जाई। लियो बहिनी, कुम्हड़ावा लइ लियो, हमहू जाए तैयार होइके अपनी बहिनी खियाँ, अब डिलीवरी नंगचियान 2-4 दिन में हुए वाली है। हाँ हाँ, काहे नहीं, जाओ। जल्दी लइ चला अम्मा अस्पताल, ए सासू अम्मा जल्दी लइ चला, दर्द शुरू होइ गए पीरा। अरे पतोहिया, घबरा से ना, इतना खुशी के बात है, इतने दिन से इंतजार करा जा, एम्बुलेंस बुलाइ लीन का बा? का जानी अबे, अउबे नहीं बे, इतनी ब्यार होइ गई। Hello, hello. अरे भैया, कहाँ बहिनीवा का हाल चाल का? हम पंचे आए हैं, रतवा में है ना। हेलो, कुछ सुनाई नहीं पड़त है। चलो भैया, बाहर एम्बुलेंस आइ गए, फटाफट तुम्हारी दीदी का बैठा चलाए। हाँ, अम्मा लइ चला, जल्दी बैठा चलाए। लियो, हम हियाँ रहि गए, पेशेंट पहले पहुँच गवा। हियाँ तक आऊ देखाता नहीं इनके घर मा। का भैया, कौने गाँव से आया हो? अरे बहिनी, वो का है ना, हमारी बहिनी जौन है, डिलीवरी हुए वाली रही, लेकिन इनके घर में केहू देखात नहीं ना। अरे बहिनी, वी तो गई एम्बुलेंस लइके जौन है कि उनके घर आइया, उनके दर्द उठी है, अब जाना आजे का डेट दिए रहे डॉक्टर। अच्छा, अच्छा, बतावा भला, हम तो कहन जाई 2-4 दिन सेवा कर दई जाए, फिर डिलीवरी में हमहू साथे जाबे। अब लइके चले गए, कौन से अस्पताल के गए पता नहीं ना, बैठ के वनाए के पड़ी। अब तक खुश हो, आज तुम्हार लड़िका आई जाई, आज तुम्हार गोदी सुनी से भरी जाई। अरे हमार मनसेधू आज खुश है ना, बस जल्दी से हमारे बहिनीवा अस्पताल से आई जाए। ऐसा ना करी, अस्पताल ले चली का? अच्छा, फोन करके पूछ ले एक बार, अगर ना आज हुआँ निकाले अस्पताल से तो फिर चला जाए हुआँ। हेलो। हाँ साढ़ू भाई, अरे भैया अस्पताले आवे कहित रहेन। हम तुम्हरे घरे आन, पता चली तुम पंचे अस्पताले में हो। अरे साढ़ू भाई, नाहीं घरे ना, खुशखबरी है, लड़िका भवा। हम पंचे लइके आए रहेन हुआँ कहिया। अब आइ गए हमरे घर मा तो बैठत जाओ, तिनिक देर अउ ना आओ, बस निखरिन रहेन। अरे मुबारक होए साढ़ू भाई, आओ जल्दी से। अरे तोहिका पता है, हमार लड़िका आइ गवा, हम तो बड़ा खुश हन। लड़िका भवा लड़िका, तोरी बहनिवा का। अरे वाह, आज हमार फाइनली कोखी भरी जाई। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। तोहरे भए से तोर दादी रिसियाए गई, जाइके मनावा उनके तू लाल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। अरे हमार मोटकी इतना खुश है कि माँ नाचे गावे लागी सोहरा बहिनन से। अरे तुमका पता हमार मनसेधू, जही जब मायके में रहित रहेन अपनी बहिनी के साथे, तब किंचा नहीं मोहात रही, लेकिन देखो आज इतना मोहाए के हमार परेशानी देख के कतना परेशानी समझी है। देख लिहो, आखिर अपन खून अपने होत, बहिनी बहिनिन का होत है। हाँ बता भैया, भले पितियौती आए तो का भवा, लेकिन सग्गी से बढ़ी के हमका जीजे जीजा लगाए रहा था। अरे हमार बेटवा आइ गवा, हमार मोर पूत आइ गवा। धरा तउन लइ लिहा अपन पूत। अरे हमार लाल, ना रो, ना रो। ना रो, ना रो। काहे का रोवेला ललनवा, सबेरे झुना झुनवा मंगाई देब हो। अरे मम्मी से कहिबे, पापा से कहिबे, चाचा से कहिबे रे ललनवा, सबेरे झुना झुनवा मंगाई देब हो। काहे का रोवेला ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। खबरदार हाथ लगावे कोशिश न करियो। तुम का सोचे, अतनी आसानी से लड़िका दइ दिया बापन? लड़िका भवा लड़िका, बिटिया हुआ तो तुमका हम दइ देइत, बेटवा भवा हमरे घर का दीपक, हमरे घर का कुल चिराग, तुमका थोरे दइ दिया भाई। अरे ई का कहती हम इनकी सास दिए, बहिनी से बात करी। साली साहिबा से बात करब, उनकी सास तो चाहबै करिहैं ना दिया है। अरे बहिनीवा, तो देबै करिहे लड़िका ना, अतने दिन से जौन है कि खर्चा पानी उठावा है अपने लड़िका के खातिर, जौन है लाखन रुपया कम से कम तो लई चुकी अबे तक का हमसे। हमार लड़िका तो हमका दिया है ना, कौनो बात नहीं, महीना 2-4 महीना 6 महीना दूध दूध पिया तो हियाँ राख ले, वही के बाद लई जाबै। कौन लड़िका, कैसा लड़िका? अतनी आसानी से लड़िका बच्चा पैदा होई जात है? कष्ट लागत है, कष्ट झेले के परत, 9 महीना अपने पेटे में राखे ना, लाख रुपया दे दी तो कौन गया कर दी हो? अब का लड़िका नहीं, तुम्हारा बच्चा मिली, जा अपने अपने घर का। चलो भागा, वैसे ही हमका पंचन का अपने घरे जाए दियो, हमार लड़िका पैदा भवा, लड़िका दे दिया भाई तुमका। अरे बहिनीवा, तो सुन, कम से कम तो वादा करे रही कि हम दीदी तोहिका लड़िका दियाबै। कौन दीदी, कहाँ की दीदी? हमारी सग्गी बहिन थोरे आई है तो। रुपया ऐंठे खातिर नहीं है, तुमसे मीठी मीठी बोली बोलेन रहा है। लड़िका ऐसन होई जात है, लड़िकन का कीमत ही लागत है। अरे बहिनीवा, कतना खर्चा पानी उठावा रे। चलो छोड़ा, तुम्हारी किस्मत में है नहीं ना बहिनीवा, तुम्हारा धोखा दे दी, धोखा। सीना ठोक के कहि के आन है अपनी सास से, कहि के आन है कि हम लड़िका लइके अउबे आपन, हमारा लड़िका होई है दुनिया में, हमार कोखी भरी जाई। लेकिन भगवान कोखी भर के कोखी सूनी कई दीन समझो, उम्मीद जगाई के समझो छीन लीन। हमार बहिनी इतना बड़ा धोखा दीस हमका। अरे हमारे मनसेधू। एक उम्मीद जगाए के भगवान उम्मीद तोड़ दीनी। हमार किस्मत बहुत खराब है। कहू सासू अम्मा तुम्हार बियाह न करावे लागे। अरे चुपा रहा, अपने का समझा, ऐसे कैसे के बियाह कराई दई? हैं, लड़िका नहीं होती जइके दुनिया में यहाँ मनई जियत नहीं ना। आजकल यह दुनिया में केहू कहू का नहीं हुआ, समझ लिहे, बस जान लिहे। हम तो कहित रहेन लिखा पढ़ी पहिले न कराई लीन जाए, लेकिन तो कहे हमका पूरा भरोसा अपनी बहिनी पर। देख लिहे कत्ता बड़ा धोखा मिला। अब चलो घरे, रोए पीटे से कौनो फायदा नहीं ना। के करिहैं हमका दुलार हो बिना बेटवा के माई? के करिहैं हमका दुलार हो बिना बेटवा के माई? बेटवा मोरा होतै तो अम्मा कहि के बोलतै। बेटवा ई का कहत है रे? उठो, ई का कहत ही? हिम्मत काहे? हिम्मत ना तोड़, उठो, उठो, अपने आप का संभारो। नाहीं, पहिले कसम खाओ कि हम दूसर बियाह करबै। पहिले कसम खाओ हमारी। अच्छा चल ठीक है, तोय कहा तो ठीक है, कइ लियाबै दूसर बियाह, लेकिन तोय रह पइहै दूसरी के साथ? हाँ, हम रहे का तैयार है ना। चलो अच्छा, चल, चल उठ घर का, चल पहिले, चल। देख ले रे मोटकी, लरिका बच्चा सब कुछ नहीं हुआन, बिना लरिका के जीवन जिया जा सकत है, समझ गई? ठीक है, हम दूसर बियाह ना करबै, मतलब ना करबै, तोहिका छोड़ के हम नहीं रहा चाही दूसरी के साथे। नहीं, तुम कसम खायो, कसम नहीं तोड़ी सकत। दूसर बियाह करे के पड़ी तुमका, दूसर बियाह करे के पड़ी। हम ना करबै, मतलब ना करबै, आगे बात खतम, बस। अब चल घर का। तो ठीक है, दूसर बियाह ना करबै तो हम घर से चली जाबै, समझ गए? ना करिहो तो हम अपन जान दे दियाबै। ई का कहत रिया? हाँ? हमका धमकी दिया, ब्लैकमेल करत है? हाँ, तो पहिले मान जा हमार बात, हमार बात माने के पड़ी तुमका। चलो अच्छा ठीक है, तोय कहत है तो हम मान लियाबै। अब सौतीन के साथे अपने रहे के तैयार होइ जात है। चल, चल घर का चलो।